का करत हऊ बिटिया? ओ मामी, कहिन। काहे खाबे तउ? खाबे का कुल मैगी? डंडवा एके देता, खाबे तई? हाँ, बोल, ले, ले। अरे, मैगी पूरा खाबे, हाँ? ई बिटिया ना हमार गई ऊपर कपड़ा बदले, अबे तक वहीं रह गई। हम ताला कुंजी बंद कइके तैयार भई है, चली जल्दी से। एक तो पैदल जाऊ के बाटे हैं। बिट्टी, कपड़वा बदल भय कि नाहीं? हाँ मम्मी। 10 घंटा लगावत हऊ, लेट होइ जाबे तब घाम होइ जाए। हाँ, बदल चुके, चला। हाँ, और चलत है नानी के हियाँ छोड़ब ना, नाव लिखाई देही, वहीं पढ़ू। ठीक बा। हम चली अउबे, और कायदे से रहू। हाँ। दू ठे मामी हैं, अड़वा टिकोर करू, जौन पानी उनी मंगही दे दहू, अच्छे से रखिही। ठीक बा। मिलजुल के रहू ना। बदमाशी जिन कहू कि घूमी दिन भर, पढ़े न जाई। जाबे मम्मी पढ़े। हाँ, चला जल्दी जल्दी, पैदल एक तो जाऊ के बाटे हैं। गाड़ी नाहीं करे हो मम्मी? अरे बिटिया, कहाँ इतना पैसा बा? पैसा होते तो तोहे यहीं नाव ना लिखा देत। चला ठीक बा। यहीं पढ़तू, जानत हो तोहार पापा कितना कमात हन। ठीक बा। हाँ, वहीं पढ़ लिख लेबू 10-12 तक ले, नाहीं तो यहाँ रहबू तो एक्कौ तक पढ़ू न पाबू। और तोहार नानी है, खर्चा देबे करही, खूब मांग मांग बिस्कुट उस्कुट खाओ, स्कूले ले जावा के हो पैसा, जानो। हाँ। चला मम्मी, घाम हुई जाए। हाँ, चला, पैदल चला। चप्पल उप्पल पहिनू? हाँ, पहिने है पापा वाला। चला बिटिया, पापा वाला पहिन ला, चला। ओकरे बाद मामी से कह दू, जूता देवाई देही, मोजा। हाँ, स्कूले में तो मिलबे करत है ना, सरकारी में। अरे, मिले चाहे न मिले, इंग्लिश मीडियम में डालब कि तोहे सरकारी में पढ़ावे के होते, तो इहीं न पढ़ाइत रोज। ठीक बा मम्मी, मामी से कह देबे ना। हाँ, यहाँ स्कूल बहुत दूर बाटे, वहाँ तो निचकई बाटे। जाऊ पढ़ू आराम से ना। ठीक बा। हाँ, चला। चला बिटिया, जल्दी जल्दी चली, एक तो पैदल जाऊ के गोड़ पिराए लाग बिटिया। हे बिट्टी, हवा कड़ा पत्ता जामर डगरिया में रे। मना कहा तू पारे चली, नानी खिया तोरे लगाई दे क्या? नहीं मम्मी, चोरी ना करे चाहे। चल जाए दे। और कहत रहे ना कि मामी उमी पैसा वैसा धरे रही ना, तो लिहू जिन। हाँ। हाँ, नहीं तो कहीं इनकर बिटिया चोट्टिन हवे, इहे हमार बदनामी जिन कराऊ बिटिया, बल्कि मांग के खाए लू, चोरी जिन किहू कबहूँ। हाँ, चाहे तो मामी से मांग लेबै। हाँ, मामी से मांग लू, नानी से मांग लू, दू दू ठो मामी तोहरे हन के था बिने, कौन दिन रात बिने देई हैं मांगबू त। हाँ। हाँ, और चोरी छिनारा जिन करू बिटिया, कायदे से रहू। नाही मम्मी। हाँ, हमार माई बाप के नाम जिन खराब किहू, चोरी छिनारा जिन किहू। ठीक बा, चला। एक तो पैदल जाऊ के बा बिटिया, बचा रहे किराया भाड़ा 10-20 रुपया, तोहे आवत की दे देबे विदाई। तो तोहार नानी उनी सोचिही कि चल दे के तो गइन 100-50। हाँ, वो एक हम नमकीन बिस्किट खाबे और कापी किताब ले लेब। हाँ, नानी से मांग लेवे के हो 5-5 रुपया चोरी से, मामी उमी जाने न पाई। ठीक बा। नानी तोहार देबे करे। नातिन हउ का देही ने, इतना गइन। अरे माई, हम परेशान हो गए पैदल आवत आवत। अरे बिटिया, बहुत अचानक आवत हऊ, फोन उन नाई किहू, का बात हउए? फोन का करी माई, हम सोचे कि बिट्टी के लिया के चले, वहीं छोड़ दे, पढ़ाई लिखाई करे। जानत हऊ पैसा कौड़ी देते ही नहीं दिगड़ा। कुल कमात ह का जानी केकरे गाड़ी में भरत है। एक बिटिया बा अनपढ़ गवार, बनाऊ तू हो मनई कहाँ बियाह शादी कर। हाँ, और का? ई भाई लोग कमात हन दू दू ठे परदेस, अपन पढ़ाऊ लिखाऊ। ना, पढ़ाउब ना, तू छोड़ दे, स्कूल बड़ा बढ़िया बाटे। हाँ माई, वही बिना हम सोचत रहे ना कि ले चली नैहरे छोड़ दे, अपन पढ़े लिखे, वहीं रहे कायदे से। इहाँ स्कूल ऐसन बा ना, खूब पढ़ावत हन, लड़का लड़की के खूब पढ़इही, और ओकरे बाद अच्छे से पढ़ लेत हन। हमारे एक नातिन बा ना, खूब पढ़त है। हाँ, तो एक संगे अपन चले जाओ। हाँ। ये देखत हऊ, हमरे हियाँ इतना दूर स्कूल बा, अकेले भेजत हऊ, एका डर लागत है। तब बतावा, तब छोड़ दे ना। उ जवन बेटउआ के हमरे बिटियवा हऊ ना, उ जात है, उ एक संगे अपन हो जाइही। तब का? हाँ, दुनो जनी साथे पढ़ी लेही। चलो, ठीक बा। हाँ, एक नाते हम सोचे जब ले जियत हऊ, तब ले एक नातिन पढ़ाइन देबू का। हाँ, हाँ, पढ़ाऊ, काहे के ना पढ़ाऊ? संभाल लेही। भले चली जाऊ की। अब माई दे सरकारी में जिन डलवाई। नाही, सरकारी में थोड़ो इंग्लिश मीडियम में डलवाए हमरे बिटिया के। तब का? चला ठीक बाटे, बोलाई पतोहियन के पानी वानी ले आवे। हाँ माई, पानी वानी पिया, हम चली जाई घरे। ए पतोहिए। का अम्मा? आवे हमारे बिटिया, आइबे पानी वानी लियावा। ए कब आइन है? अरे आइन है घंटा भर, और कब कब बैठी हैं, पानी दाना का जानी कहाँ तू सभी रह जात। ए तो जब देखा तब लगे बियाह कइ दे हऊ तो जबई डोली खटोली लेके चल देत हिन तबई। तब का करें, एकर माने न आवई? न आवई। तोहरे सबे का आँख फूटी बे, आधा घंटा से बैठी है ना। आधा घंटा से का बैठी है उ? यहीं दरिये 4-5 किलोमीटर बियाह होइ गवा बा त पैदल ही रउप देत हू कि नाहीं बिट्टी? गाड़ी थोड़े करे होई तोर मम्मी। करे रही चार चक्का। अच्छा, तो हऊ हवाई में बात करत हू महतारी के न्याय। भले कहू बहका देबो, पैदल, पैदल ही। उही खेतवा में धनवा के घास उचारत रहे, देखे नाहीं का दुनो जनी झोला लई पैदल ही रहू के रहू। अच्छा, तो हम पैदल आई चाहे जैसे आई, हमरे पास पैसा ना रहा तो का करी? का लियाई पनिये पिए बीदे अम्मा, कहाँ कुछ बा? कुछ बा नाई? नाई। कुछ जर सुलुक गबा हमरे बिटिया बदे। लाइटउ चली गई भक्क से। लाइट ई कहत रहे दीदी, रहबू कि जाबू? ए, हम जाबे, हमार बिटिया रहे यहीं पढ़े लिखे, ओका देखत जाओ, मारत औरत जिन जत जाओ। बिटिया रहे? तब कहीं। यही क्या करे ऊ? पढ़े लिखे और का करे? हमार एक ही बिटिया बा, पढ़ाई नाहीं पावत हऊ, एक ही बिटिया पढ़े। उ सथवा जाए ने, उहो पढ़े, उहो पढ़े। हाँ, कवन जरूरी लाग बा हमरे लड़कियन खेलाए, तू अघातू नाहीं क्या? अच्छा, तो बिटियन के गदेला बोलाइ लेथू। अच्छा, तोहर बिटिया कहत है, "हम न जाबै, हम न जाबै नहरा पर।" डेरात है, तो हमार नतिनिया जाए, तो उहो नतिनिया है, उहे जाए, तो दुनो साथे साथे पढ़ लेही। कवन जरूरी बाटे इनका? हे देखा, तू ना पढ़ाबू, हमार भाई पढ़ाई, समझो? अच्छा, हाँ, तो हमार भतार नाहीं हन का? नाहीं, तोहरे भाई बापे के मनियारा नाहीं अउतई। हमार बेटवा है, पढ़ाऊ लिखाऊ न का करब, हमार नातिन हो गई। भतार कतौ से लेके आए? भतार लेके आई हन, हमार बेटवा हो गई। मीजे पियाए रहू का, खिलाए रहू? हाँ, तो बनाई बनाई चपाऊ, तब जिन कहू बनाई के दई दे। हाँ, हम चपाऊ। हाँ, हमार बिटिया बेटवा तोहे गन्हात है ना? गन्हात है। हाँ। हाँ, गन्हात है, थइये। चला बर्तन। ई कैसन कूदी आइन फेर से? का बताई कैसन कूदी आइन? कहत आइन यहीं रह के पढ़िहीं। अब हम सब इनकर गुलामी करबई। अरे राम, अरे राम, नटुल्ला भरे खाई है, खाए खाए के हगी संडासे भाटी नहीं है त। तोसे ज्यादा हगे का? बड़ी आई है, उही जात हू। अरे बाप रे बाप, ये यहीं ही खाई खाई बैठी, क्या जाइन ने अपने घरे दुआरे? हाँ, तो कहतू काहे ना मस्का, तन हमार बेटवा कमात ही रहे। ये देख माई, हम तोरे भरोसे छोड़त हई अपन बिटिया। हाँ, हाँ, छोड़ दे। इन्हन गुर्जरिन के भरोसे ना छोड़त हाँ, छोड़ दे तू। हाँ, ते देखे, इन्हन मारे गरियावे ना पावे हमरे बिटिया। नाही, काहे के मारी गई? अरे, इतना डेरात हो तो लियाए जा। काहे के लियाए जा? काहे के लियाए जा? सब छाती गरुआ तो का? सोचत होबू, नैहरे में छोड़ देब त हमरे बिटिया खर्चवा ही बचे। हाँ, बचे तो बचे। सोचत हो कितना बचे ले। बूढ़ा के हमरे बेटवा बिटिया बिदा जाए जाए, इनकरे बिदा आई जाए। हाँ। हाँ, तो तब पानी पियावा, हम सब ना देब, चल। तोरे बिटिया बेटवा के ना खियाई पियाई थी, देखी थी। नेकुरा हम पोछत हई, मुँह धोआवत हई, उन्हन के नहवावत धोआवत हई, जरी जात ही, सुलुग जात ही। जाए दे माई, तोर पेंशन मिलत है ना? हाँ। 5000, वही निकल निकल हम हाँ, उहे करबै करब। हम नातिन अपन पढ़ाई लीबै। जिन दे एको पैसा। नाही, एको पैसा न देब। अरे, ओकर बिटियवा जवन हऊ ना, अब वहाँ जहाँ पेंशन आने गए, पाछे पाछे जाए, कहे, "माई रे, हे ई ले ले, हाउ ले ले, समोसा ले ले, पकौड़ी ले ले, जाए दे। मंचूरियन ले ले।" जा बिटिया, तू ना ले पानी पी ले। ए माई, ये ना इतना झरझरात है ना, पानी उनी ना पियब। हम जात हई घरे अपने, तो हमार बिटिया देखे। हाँ, देखब। हाँ, चल, हम जात हई पैदल, चली जाबे, एक तो पैदल हाँ, जा बिटिया, और नातिन हमार रहे हमरे लगे। जब होए तब झरझरात जाई। बतावा, झरझर झरझर लगावत गई, और हमार बिटिया बिना पानी दाना के चली गई। जा भतार की गाड़ी, तोहन के अटबै न करे, अटबै न करे तोहई सबके, हमार बिटिया वैसे ही गई, भूख है चली गई। नानी, खाना दा। हाँ बिटिया, चलत हई देब, काहे के ना देब बिटिया, चला। चला, हम चलत हई बिटिया, देब खाना। बाप रे बाप, घपर घपर नतनी की दाल भात घिउ नाई के चपावत हइन है। एकरे गटइया में भतवउ नाई अटक जाता कि मरि जाए रंड़वा। अब बिहान के बड़ी होए हंडउ ले, नानी कहीं अखे हंडउ बनवाउब, त दौड़ी जइहीं बूढ़ा बनवावत की कुल हंडवा इहिक दई नहीं त हमरे बिटिया बेटवा का दे बुढ़िया। बिटियन बिदत मरी रहत ह हमेशा। ऐसे ओकर बिटिया आइ गई, वही दिन 3 बजे उठ गई, करे त रतिया भर निदिया ही ना आई। सोचे से अगर सोइ जाब त नाश्तवा के बनाए? इतना पगलान रही, 2 बजे सोई, 3 बजे उठ गई भलभलाई के। इतना हमें सब बिना न मरी होइहीं, हमें सब बिना इतना मरई न त कपरवा धरे रही। मर जाती न, किरौना परि जाता, इन्हें फूकबै तापब न करती। अइसन खोड़हा खाल बा। छोटकी, घटका लगी जात, इवन कर निपुर जात है तब आऊ। हे छोटकी। का हौ दीदी, का चोकरत हू है? अरे रड़ऊ, तोहइन गत के होतू त का करई? तोहइन अगर नगद खो तो हम देवरान जेठान मिलके ना इनकर से त धुर्रा उड़ाई देइत। अरे बढ़िया हुआ। बाप रे बाप, अब वहीं क्या आए तब से चापे लागे एक टाठी। हाँ, त अपने घरे के इन्हन राशन बचावत हिन रड़ कटाए ना। हाँ। सोचत हिन अपने हिये खाए ले त इतना भात ही चुके। भूख ही आई रही, देखत है गलर गलर लीले जाता। हाँ, तब का ना भुजिया बना बा है, तब घिउ के डब्बा रखा बा है कि एक एक चम्मच खा। तोहरे त रड़ऊ घिउ नटइन नाई उतरतई कि खाई खाई रच के मोटाई जाई। हमें ना निके लागत। हाँ, औ हमें एलर्जी बा, खाबई नाई करती। हम त सोची थे एलर्जी तब खाई के मर जाई एक दिन। चुकी जाई, रहा था त बिटिया के उठाई उठाई त देत हिन। तो हम अपने बिटिया खियावा करा ना, जैसे हम अपने बेटा को खूब चपाई थे। हाँ, हे छोटकी, हम का कहत ही सुन, अब हम सबे पर जात ही इनकर मामी, जाने? हाँ, हाँ। हाँ, अउ भल भैंस हाथ कापई चाहे गोड़ कापई, बूढ़ा न देखही त धइ के पीट ही देवा जाए। जब हाथ कापे त कापे देखा जाए, अबई त न कापे, अबई चटकनवा चटकनवा मारब। ई का करबू दीदी, बुढ़ाई दाई रोबो करबू, जाने रहू। बुढ़ाई दाई के ना रोए, तोहरी ऐसा से के पतौ मिल जात रोबे करब। मोह बावत हाँ, जब देख तब हाँ कह देही। अब ढेर तो हमें चिढ़ाए लाग हवे, का नहीं ऐसे करबे त ढा भर देबे, जाने रहू। आ तोहरे में तींटा चला जाए। हाँ, सोचब ना रच क्यों दे रही। देख, हमार बात मान पहिले तई। बुढ़िए जैसे ही अजारे बजारे जाए ना, वैसे ही एका खटावा जाए, गोड़ दबवावा जाए, मूड़ दबवावा जाए, बर्तन उर्तन मजवावा जाए, समझ लेखे नौकरानी आई गई। नान के लड़के के नौकरानी बनाबू, तोहरो लड़के कैसे क्यों करत तब? जा रड़ाऊ त भतार गाड़ाऊ जा, खून पिए तू अपने भतारे का, मर जाई। अरे नाही दीदी, उ हम कहत रहे, लेकिन मारू जिन कमो मत करवाऊ बे करबू। हाँ, कमो न करवाबू त करे के परे। हाँ, त तब इनाई सोचता हूँ, चला के नौकरानी आई गई बा, उनका बैठाई खाली चपाउब का? तब काने इतना, इतना खाता हुआ है, ढेर, ढेर। देखे में पातर चितर बा, हंडई लेके बैठा था। ई का कहत ही, देख हमार बेटी के पढ़ाई जाए, उही के संगे इहो पढ़ाई जाए, और तोर बेटवा जाए, और उही के सामने 2 रुपये जिन देहु, नहीं तिहो कहे मामी हमहू के दे। अपने बेटवा घरे में बोलाए, कोने में 5 रुपये, 10 रुपये खाए बिना दे दिहू। हाँ, और इनका खाली खटावा जाए, आई हन बीए फाराई ने, इनका खटाउब रोज कह दे, "छुट्टी है बिट्टी, आज जिन जो।" तब कौन है? हाँ, कह देब, "आज एकादशी की छुट्टी है, आज पितरपक लग ओकर छुट्टी है, आज मुसलमान के त्योहार है, कह आज दे, आज मैडम वही मर गई।" हाँ, कह देब, एक दिन सर मर गयन, एक दिन मैडम मर गयन, एक दिन कह देब तई मर गए, एक दिन कह देब तोर भाई बाप मर गयन, तेरा ही सुध पराबा। ई कैसन? तोहई तू मर गया, अरे तोर भाई बाप मर गयन। बुरा मान गया, झट्ट से कहे में का जाता? काहे? अगर ना आवे त बुढ़िया कुछ ना भेजे हमरे भाई बाप भी त तब? पागल चोदवा कुल बतिया ही कैले बेकारे। त का हमें मारे लागत हु हरदम, गुस्सा लागत है, हटा जा अपन करा उहे। अरे मोरे माई, त मार के कनवा हमार बहाई दे रड़वा। कनवा फाड़ के चली गए रे, पर्दवा लई लेबे, बहिर होई जाबे। हेलो, सुना तक न्याय ऐसी मन ठीक। हेलो, धीम होई गवा। रड़ाऊ नहीं त चटकना मार दे त जेठान रहे धाई दिन घापा से। जाई, इन्हीं के फायदा के बारे में सोचत रहे, हमई क्या करे के बाटई है। ए बिट्टी, बिट्टी, यहाँ भाई। का नानी? बुलावत है कब के, सुनबे नाई कर तू। अब वहाँ चली जाब तो लगबू रोवई। का भा? चल आवा चली नहरा पर। चला। हाँ, साग सब्जी आने चलत हई और लेबई कुल सामान उमान और तोहू अपन चल और लिहे आऊ मुड़वा पर धई के। हाँ, नानी, हाँ। बिस्किट लेबई। हाँ, बिस्कुट लेता आऊ, समोसा लेता आऊ, मंचूरियन लेता आऊ, जवन कहबू तवन ले। ए अम्मा, हाँ? बिट्टी के बिस्कुट खाए के मन कहता, हाँ। इतना दूर जाबू पैदल ही, बिट्टी बेचारी थक ही जाए। हाँ। तू जा अम्मा, हमार लड़के खात रहन है दूध और बिस्कुट मार सान सान के चम्मचे से। हाँ, सेक ओक बनवत हन पीस पीस के, ओहिम केलऊ मिले हन। अच्छा। हम कहे बिट्टी को खियाए दी, केतना नाई नंदे के बिटिया, त हमारा ही लड़किया हौ ना। हाँ, तब का भाने के मानबू जानबू ना, तब का? तोहरा भला होई। हाँ, हाँ। हम तो चाहते ही है हमार भला होई। और का? हाँ। और नहीं बिटिया बेटवा ना, ना होई ही। जब भाने के मरबू दोरियोबू त। एक ठे बिटिया त बा। एक खेत बाटै ने, हाँ। त फेर बेटवा के झंखबू। हमें बेटवा के इतना मोह माया नाई, जवन हमरे बा हमार बिटिया ले ले। चला ठीक इतना लालच नाई चापे बक बेटवा के चक्कन 15 बिटिया होवाई ले। एकरे माने मारबू गरियाबू का हमरे? काहे मारब गरियाब? तोहू गजब हऊ अम्मा, इतना तोहे शंका होय त लिया जा। नहीं हमसे काटी मारी न उबई तोहरे बिटिया के का? नहीं, काटी मारी न उब, जा बिटिया, मामी हइन तोहार। अपन उहीं खेलू, और दूध ऊध देही, कुछ देही, खाए लिहू। अब देखा अम्मा, हम अच्छे बिदे कहत है, इतना दूर जाबू पैदल, बेचारी घामे में हलाल होइ जाए। हाँ, 10 दिन हमरे बिटिया खियौबू ना, हमार नतिनिया मोटाई आए। देखत रह तू कैसे मोटवाई, हमरी की नाई होइ जाए। हाँ, चार ही दिन हम मोटाई जाए एकदम। हाँ, और का? हाँ, हाँ। जा अम्मा, तोहे लेट होत हाँ, हमें लेट होता। ए बिटिया, आय मामी, पिराता। अब पिराबई करे रची रुचा। ई क्या झबला पहिने हऊ? ई झबला पहिन के बर्तन उर्तन माज लेबू तू? कैसन मामी बर्तन? अरे बिटिया, मामी मामी जिन कर। जानू, चला बर्तन माज ल्यावा छोटकी मामी के संगे। अब जानत है, ओन्हे इतना खटक पड़ जात है। अब सिखबू ना बिटिया, कल के अपने घरे जाबू। देखा, बुरा जिन मानू, अच्छे बिदे तोहे सहूर सिखावत है। अब तोहर महतारी होत तो सिखावत, महतारी तो चली गई तोहे छोड़ के। मम्मी वही ना सिखाए। मामी मम्मी में का फरक बा? एक्कई न अच्छर का है कि नाई? एक खे आधा मा हटाई दे तो हमहू मम्मी यही होई गए। मामी, इतना जोर मत चला, कनवा फाट जाए। बस तोहई से के तो बोले, यही महतारी बिटी एक बड़ी बड़ी रहत है। कनवा तो रड़ाऊ तोहार हम फारब, देखू दुई दिन में गड़िया फाटे। कहत रहे बिटिया ना, चल ई झबला बदल ला, ई झबला तोरे ऊपर ना निक लागता। परोसे में सेरू दौड़ाई ले, फार फूर दे, काट ले, पीछे में काटत है उ। ठीक बा, चला कपड़ा बदले। बाप रे बाप, तोन्हन के केतना किलनी चुअता। कुल उपराल बिलबिलाता, हमरे लगे जिन सोऊ, नहीं त हमरो किरही चुअई लागे, वहीं तोहार नानी लेके सोई तो हई। पहले चला बर्तन उर्तन माजा, तनी सेवा पानी कइ दे अपने मामी के, बहुत गोड़ पिरात है बिटिया, थक गए आज तोहरे चक्कर में। ई बनाई दे, ऊ बनाई दे, बुढ़िया कहत रही। अब बुढ़िया चली गई, 1 घंटा बाद ही लौटे, तब से चला तोहार सेवा पानी कइ दे, आवा, आवा, चला। सरवा अइसन लागत आटे, आज हमार सुहाग रात है, सैया बहाई ही दूध लइके बैठी त कुछ वैसे ही है। ए बिट्टी, झबला झुबली निकाल भई होत, आउ मामी गोड़ दबाऊ। आई गे मामी का। बैठ बिट्टी, ए बिट्टी गोड़ रच के दबाई दे, देखी तोरे आवत है, दबाओ। अरे वाह, गजब दबावत है बिट्टी तैते। आहा, हे बिट्टी, अब त यहीं पढ़े, 10-12 साल यहीं रहे। हाँ मामी, मम्मी यही बिदा छोड़े हैं। हाँ, बढ़िया बाटे, यहीं पढ़े लिखे, जितना एका पढ़ाउब लिखाउब उतना तो वसूली लेबै रड़ाऊ से। ए छोटकी, छोटकी। मामी, तू तो बिस्किट देवे में बुलाए रहू ना। देब ना बहा बिट्टी, तोहे चार पाँच बिस्कुट देबई। ठीक बा। छोटका देखत हू, फुल आनंद लेत ही, मजा आवत आटई। कब से दबावत हऊ है? बस अबहीं छूतई बा, इतना नीक नान नान हाथे से दबावत, मजा आइ जाता। हे छोटकी रे, तहू दबवाई ले, थकान दूर होइ जाए, दिन भर डह डह करत रहत है। हे नटुल्ला, हमरा दबावा। हे पता बा छोटका, अइसन लागत आटे पार्लर आई है, बॉडी स्पा होता। हे बेटा, रची प्रेशर लगावा, खाए नाई हऊ का? हाँ, चापत के ते का टाठी चापत हूँ, हैं? हाँ, गजब मजा आवत, ऐसे दबावा। करे हे, हम पागल है क्या? टांग छितरा बैठी है, दबाओ हमरा। बड़की मामी हमें बिस्किट देही, तबे दबावत है। एव देही ना, रुक, हमार रह दे। अब छोटकी मामी के दबाई दे, दे रे टंगरिये हर कर। दबाई देना, जब हम बताई था, हमसे सौदा करबू ते। तब मम्मी तू देबू? हाँ, देबै ने। एतना साया खोल देबे का? हे रड़वा, हे ई टंगिया देते काहे न? हमार मुँहा नाई तोप देत, काम रे अगवा आई जाता ई ते। एक पैसा के बुद्धि नाई तोहरे। आए ते साड़ी के ऊपर से दबाओ तूने। हाँ, अच्छा सारा चीज जोर लगाई के। जितना मुँहा करत हूँ ना, उतना सहूरवा नाई है। बढ़िया हूँ, खाली मुँह ही बावत हूँ बड़ा बड़ा। अच्छा, चला। अंगुरिये फोर बेटी, अंगुरिये फोर दे। हाँ, खींच जोर से ऊपर जाए। हे रड़ाऊ, हे, हे। हाँ। बस कर, नोच लेबू का हमारा अंगुरिया? हे बिट्टी, अब दूध और बिस्कुट दे दे तो का ना। हाँ मामी, चला दा। हे, जो जितना बर्तन बाटे कुल मजवाओ धीरे धीरे। आवा दे तही, आवा। सुन, बूढ़ा गई है नहरा पे, 1 घंटा में ही, उही हिसाब से रहू, काम जिन करवाऊ कि उही बजाहन रह जाई, नहीं पकड़ जाबू त। हाँ, सही कहा। जब बूढ़ा आवे लगी ना तो दूध और बिस्कुट दे दे। जाके लागो तो। हे बिट्टी, केहू के बताऊ जिन कि गोड़ दबावत रहू ना, तब तोहे पैसा देबै ना। कौनो काम बताऊ जिन केहू के कि ये करवावत रहे, नहीं तो पीट के गांड लाल कर देबै। और अगर बताई देहू नानी से और अपने मम्मी से कि गोड़ दबावत रहिन, बर्तन मजवावत रहिन, तो ऐसे गलकी के देखत हो ना, ऐसे उपाल लेबै, जानो? नहीं, मम्मी ना बताई। हाँ, जोर जोर मजवाओ। आ। जा, जा, दूधवा बिस्कुटवा ना खाबू का? चली जा। रड़ाऊ नहीं त। इनकर माई बाप यहीं छोड़ देहे हन त फ्री में इनका पढ़उबै क्या? बड़की आइन है, मामी नाई दुश्मन ही तोहार, नागिन समझू, डस लेब त लहरो न देबै। और तोहरे माई के सोची थ डस ले फेचकुर फेंक दें। चल तुम जल्दी जल्दी चला, तो आई का बैठे, और कुल ना बर्तन माज के धोई ना, कुल एकदम चिक्कन होइ जाए जौने। मामी, हमरे बर्तन माजे ना आवत। काउ करे आवत है? लवंडा लै लै घुमाई आवत है और खाई आवत है कगझौआ। हाँ, बस पढ़ाई आवत है, का करबू पढ़ के? आए कलेक्टर बन जाबू का नटिल्ला? मम्मी हमें कह रहे हैं जौन थोड़ा बहुत काम करवाओ, ई बर्तन उर्तन नाई माजित हम। काहे महारानी है का, बर्तन उर्तन नाई माजतू? मनाई कि नाई ने, कुल इतना बर्तन बहे कुल साफ करके रख दा, नहीं तहार नानी आ जही, हम सबे कुछ सुनब, तहार हुरमत उतारब, जानू कि नाई, मार के फेंक देबे, ज्यादा बनबू ते। माजे। अरे बाप रे बाप, हथवा नाई चलता का? हे, ऐसे ऐसे माजिया था, ऐसे ऐसे, हाँ, इकाई पर रख के एकदम घासा, जानू कि नाई? वह एक ठे बड़की कराही जरी बा है, उहो के लेके माज नहीं आवा, जानू कि नाई? मामी, हमसे जरा बर्तन ना छूटे। काहे? कहबू ताने पे कि चूल्हा पर का रोटी मम्मी सोन होत है। जरा तहार मम्मी बतात नाई रहिन है, बढ़िया उ है। कुल माज मूज के रख दे जानू, ताव एकदम अच्छे से छोड़ाऊ, रोटी सोटी धई लेत है, ओही में जर जात है। धोई धाई के कुल रख दे, पानी सानी लिया के। मामी, एक बाल्टी पानी दे दे। अरे बाप रे बाप, अब हमें अढ़ाबू तू, लई लई के माजा जानू कि नाई? बताओ, और टुल्लू छू जिन, टुल्लू चलाऊ जिन, ई जाने रहू है। जल्दी से माजा, हम जाते मोबाइल देखे। दीदी के भेज दब, धोआ ले ही ना। ओ हो हो, अब हम चलत हई ने, मोटका के बताई था, कह देबे तोहरे बिटिया के बोलावत हईन बर्तन माजे बिदा। बस चलत हई बताई, तोही बहुत आऊ है। माज धोए के रख दे। हे सड़म्फवा, हाँ? बुढ़िया आवत रही, बोलाओ रणवा के, बर्तन माजे तब वहाँ पकड़ी जाए, त आवत तहिन कुछ करी। हाँ, तब का नहीं दीदी, वैसे बिस्कुटवा हमार खाए के मन करता। तोहार त और पेट भर साई भर रहत है, मन का तैसे हुचुली दे धई के। ए बिट्टी, आवा बिस्कुटवा दूधवा खाई ले, बर्तन रहत बाद में मजाए। का मामी? अरे बिटिया, ला बिस्कुट खा तू, बर्तन कहे कहे तोहे माजे बिने, तोहार मामी तोहसी का बर्तन मजवाई? नानी से कुछ बताऊ जिन, आवत अहिन। ठीक बा। हाँ, नहीं तो जानत हऊ का हाल करब। ले, यही मस्का ले आ गीन है। ले बिट्टी, ले बिस्कुट खाई ले। अरे राम। आई गए अम्मा? हाँ, आई गए। बिस्कुट खात हऊ बिटिया? हाँ। हाँ, ऐसे ही खावा करा। दूध बिस्कुट खात ही। दूध और बिस्कुट। हाँ। हाँ, खियाई देवा करा ऐसे पतोह। काहे न खियाउब अम्मा, हाँ। हईन त हमरे बिटिया। हाँ, हम सोचत रहे कि हाँ, तोहई सभे गलत बाऊ, लेकिन हमही गलत बाटी। अरे अम्मा, काहे गलत रहबे? हाँ, जैसे हमरे बिटिया, वैसे एऊ बिटिया। हाँ, हाँ। वैसे खियावा पियावा करा, भैने हैं तोहार। हाँ, तब का। हाँ, हला, गोभी ओभी अब लियाई है, धनिया। हाँ। और आलू लियाई है, टमाटर लियाई है, फुलावर लियाई है, कुल इहे कुल के भाजी बनाऊ। गोभी के सब्जी त बड़ा निक लागत है मई। और हे जवन बंडवा हौ ना, एकर सकपहिता नाई दी। ई क्या बंडा लेहे आई हैं इन्हें? अरे, दाली में बड़ा बढ़िया होत है। इतना बड़ा जैसे अंडा। अंडा। मुरैला का। मुरैला का। ई अंडा बंडा हम ना खाबा, लिबिर लिबिर करत है। जिन खाऊ ना, हमें अलग से बनाई दीहू। चलो ठीक बा, हाँ, हला, धनिया उनिया इही में कुल बा, आलू सालू कुल, टमाटर समाटर कुल लियाई है। हाँ, ठीक बा। हाँ। ले चला छोटका ला रखा। चला, कुल लेके। 500 के सामान हउवे। का भवा अम्मा, हाँ। सामान है। बिट्टी, दूधवा पी लीहू? हाँ। जा हमरे रूम में सोवा बेडे पे। ठीक बा। हाँ, जा। जा। आराम कइले कि नाई? हाँ, और का? हाँ, अम्मा। हाँ। पढ़, ए त हथवई हमार तोड़ देही, बहिया पटके जात ही ने। बहुत रगड़ करत ही न अम्मा, नहीं रगड़ देबे एक दिन। बहुत खराब बात है। अब देखा, बिटिया के दूध पियावत रहे, त अपना ही मस्कत रही। तब का? उ बड़ी ललचही बा। नान के लड़किया भई रहत है। ओकरे चक्कर में जिन रहा कर, तोहई अपन खियावा पियावा कर। हाँ, चल अम्मा, जात ही, तब कुछ बनाई उनाई, तैयारी करी। हाँ, हाँ। जा। ए अम्मा, तू खेत देखे जवैया रहू? हाँ, खेतवा त देखे जाबई। जा देखि आवा। जाई देखि। हाँ, जा देखि आवा। हाँ। बिट्टी जाइत लियाए जा। अच्छा। हाँ, ओइसे जाए ना पढ़ा तो का पढ़ाई दे। हाँ। हाँ। बोलाई ले के जाने जाबई के। नाही अम्मा, परेशान होइ जाए। अब वहाँ खेते में जाए, वहीं गिरी उरी जाए तब। अच्छे। हाँ, नहीं त हम त कहते ही है, खुदे लियाए जा। हाँ, जाए थक जाए बेचारी। गाड़े मेड़े जइहीं, गिर बाहर आई पड़ी। उहे चीज ना। हाँ। हाँ। यहीं रही, भले रही। तब का, यहीं रही, जाते नहीं पढ़ावे लिखावे। हाँ, जा पढ़ावा लिखावा, हमहू जाई रच के खेतवा देखे। हाँ, ठीक बा, जा। तब। चलत हई, उन्हें भतार गाड़ू का अच्छे से पढ़ाउब लिखाउब। जेतना कुल दुआरे बालू गांजा बा, कहि देबै तसला तसला भर भर कुल फैलाइ ना आवई। छोटकी, चल बिट्टी, आउ फटाफट। हमार बिट्टी, अच्छी बिट्टी, बैठ। हे बिट्टी, ले तसला, पूरा बालू भर भर दुआरे दुआरे कुल फैलाइ ना आउ ना। नाहीं मम्मी, हम ना करब, तू बहुत काम करावत, थक जाइत, हमार मूड़ पे से काहे ना करब रे, आ? झटिलवा ऐसे बनाई के ना, ऐसे लोकाई देबै राड़ाऊ नहीं त। बैठा खियाउब का तोहई सबे के? ई डेरा डाले है उहे सब जनी। तोहे बैठाई बैठाई खाली चपउबै का? हम त कमई मारे सड़म होती, हम तोप देतई बलोइया में। अब हाँ तोर बुढ़िया दौड़ी है नानी, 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 नानी करत कि जब उ गाड़ी पीछे पीछे, नहीं त हम तोप देत मारा जा तू बरातई विदा होइ जातई। बिहान के बियाह होए, तोहरे बियाह में त 1 लाख खर्चा होए। आवे त मम्मी के बताइब। बताउबू? ऐसे ढोड़वा चाप दे बताउबू त। करे, बताउबे ताई? आ? बताउबे? नहीं मम्मी, ना बताई। हाँ, ना बताउबे, ऐसे बोल। बताउबे ना, ऐसे गटइये चाप के मारी ना उबाई। चल भर, बालू भर, देखी कैसे भरत है। भर त लेत है, बेरोजगार एक बिटिया है, भर लेबै करबे। जैसे बाप बेलचा बेलचा भरत है, वैसे ताई हाथ के बेलचा समझे है। हाँ, ऐसे भर, भर भर जो फेंक। और सुन, अगर केहू आए पूछे ना, तो बताए जिन कि हम काहे भरे भी ना, ना। ठीक। और तोर नानी दूर से देखही, तब हाथ गोड़ धोइ जाए, बैठ जाए। हाँ, जो फेंक के आओ। और भरला रड़ाऊ। अरे राम रे, यहाँ दई आवे गड़िया ला लाद ले, जौने उठबई न करे ऐसी। कुरई के आवा। कान है बैठा बैठा चपउबै का? ननदऊ बड़ी खुश भई रहिन, मोटाए उनकर बिटिया ना, टिटिहरी न कहीं ना त कहीं। चाप के भरा। ए सड़म फुहरानी फरसा लइके आउते। हाँ, भरा, खूब भरा, बलचा, बलचा, हाँ। गजब। और भरा। कैसे ना उठे, हम बतावत ही ना उठे। नींद आए बाटे, जात ही एसी चलाए के हम सोवई। ए बिट्टी, तोर नानी यहीं बताए जिन। ठीक बा। हाँ, ठीक बा। और भर। मामी, मूड़ पिराए लागे इतना भरो। मूड़ नाहीं, गाँड़ पिराए लागे। भर। इसे भर तू काहे ना? हथवा नाहीं उठा पाता। ऐसे भर भकर भकर। और लाद। हाँ, ले, ऐसे पहाड़ बनवा। अब लइके जा, अब लइके जाई लाए बा। एक जने के राँड़ के बोलाए, फरसा लइके आइन नाहीं। लइ जा। हाँ, ऐसे लाद लाद लइके जाऊ। भरत भरत छिनारी पसीना होइ गया बा। एकर रानी ढोवत ढोवत केतना पसीना होए। आय होई, हमें क्या होए, तबई बढ़िया बाटई। इनका खाली बैठे बैठे चपाउब का? एक त हमार शरीर छितराई गए, बैठी नाहीं पावत ही, गोड़ पिरात आटई। कबहूँ बैठे के होए तो घुटनई धइले, मोटाई के मारा। आवा जल्दी, मर गया का? राँड़ नहीं ते, जल्दी जल्दी ढोबू की बैठी रह तो आई। कुरई के लइके आवा, भरा रहू लइके जा। आओ जल्दी। आ डोलाए ना तैसे चुरुकिया उपार लेबै जानू, नहीं भरू फटाफट। जल्दी जल्दी लइके जा, तोहे देखावे में ना बैठी ना रहबै। का करत हऊ बिटिया? ओ मामी कहिन। का भा, कैसन संकोचात हऊ? ओ मामी कहीं नहीं, हम खेला, हम पुल बनावत रहे। अच्छा, पुल बनवत हऊ? हाँ, पहाड़ बनवत हई। अच्छा, पहाड़ बनवत हऊ। अउ मामी वामी तोहार कुछ मरतिन गरियतिन नाई ने? नाही। खियावत हुआत ही नी? हाँ। अच्छा, हाँ, देखा है, बिस्कुट उस्कुट खियावत रहे, दूधवा देहे रही नी? हाँ, देहे रहिन कफे में। कफे में? हाँ, मजे के देहे रहिन, पिए है। हाँ, ऐसे पिया करा, खावा करा, कौनो तकलीफ नाई बा बिटिया? नाही नानी। तकलीफ होइ त बताऊ। नाही। नाही तकलीफ बा? कैसे मखमुलाई भई बाटू? कुछ नहीं, हम जाती हाथ गोड़ धोए के मैगी खाए। अच्छे, मैगी बनाबा? हाँ, मामी कहिन खेला, हम बोलाइब तब आऊ। अच्छे, मैगी वैगी बने खियावत ही मामी। हाँ। हाँ, खाए लेवा करा बिटिया, अपन खावा पिया करा, खूब मोटाई अउबू। गई रहे खेत देखई हमहू। हाँ। हाँ, खेत देख के उहई आवत है। हम जात है। हाँ? हम जात ही मैगी खाए। हाँ, जा। बतावा बिटिया हमार पुल बनवत बाटइ, अउ मैगी वैगी खियावत है पतोहिया हमार। फोन कइके पता लगाइ लेई का बिटिया हमार कैसे बा, हमें बिना रोवत न होई बेचारी। का फोन करी, उन्हन कौन बड़ा लायक हइन, राँड़े पानी पूछे रहिन, दाना पूछे रहिन हमें। फोन का करी जाई, ऐसे अच्छा डायरेक्ट चली जाई। अपने बिटिया के देखे आई, हाल चाल लेहे आई, जब तक हमार महतारी बा तब तक आउब जाब का करिहीं उन्हन। वैसे देखू लेबे का सीट कपड़ा उपड़ा का देहे आउब, 200-400 जुटाए धरे है, का करिहीं, हाल चाल लेहे आइब। कैसे बा, कैसे नाई। काली कोयल बोल रही है, डाल डाल पर डोल रही है। बिट्टी। गीत सुनाती, कभी नहीं मेरे घर को आती। सुंदर। का रे हे, कुल मैगिया चापी नाई त हमरे बिटिया के धरबई नाई का रे? तोका कहे रहे अपने हाथे लइके खाई ले, एकर मतलब पूरी करहिया साफ कइ देबे तैं रे। मामी, इतना काम कराए रहो, भूख लाग रहा। त पूरा मैगिया चापी ना अबू, दाल भात नाई ली लेतई। अब हाँ दाल भात बनाई के धई देबई, ना चापबू, नगद चीज कौनो रहे हुलेर के खाई लेबू। और कौनो बतिया अगर कही दे ना तो दोहरावई लागत हूँ कैसन। तोहर माई बाप संस्कार नाई सिखाए हन, मिलिट्री पास करे बैठी हऊ तू, हाँ? बीए पास करके वहाँ मलेटराइन बन जाबू का? देखी तम्बे 20 डॉक्टराइन न बन जाउत कहू। रड़ऊ नहीं त डीएम बनी ही। कितना बिल्कुल मैगी खाई नहीं रे, हमार लड़कियां ना खाई ही क्या? ठीक बा मामी, अब तोहसे पूछे बिना कुछ न खाबे। का भा दीदी, का चिल्लात आहू? आ देखत हऊ हमार बेटी मोहबाई के खड़ी बा, ओका मैगी नाई मिल्या। कुल मैगी अकेले चापी नाई ने। ए महन थोड़ा कुल मैगी चापी आइन है, 20 वाली एक पैकेट मैगी बनी रही ने। जब से आई है ना, मन करे पीछे पागल भई है, का बताई? ककरा एक एक गुरिया कई दू मैगी खाई ले आई। हाँ। मामी, काल खाना ना दे रहा, भूख लाग रहा, खाई ले। चुप रहो, चुप रहा कर, मुँह बंद रखा कर रड़वा। मामी, मामी, रड़ाऊ नहीं ते। बोल के धई आवत हन, जना जवन जनवाई देब। इनका बोलत बोलत हमार नटई फाटा जाता। और तू अपने बेटवा के चपाई दू, हमार बिटिया काउ खाए। अब हम का करी, अपने बेटवा के हम निकाल के रख दे, जब उ खाता है भैंसा एस, त एनहु के थोड़ा ही लेवे चाहे ना, जब ना खा रहे। देखा छोटका, तू बोलू जिन, आज रहे बल भर मारब। का रे ते काहे कुल मैगी खाया, काहे खाए बताओ? खाबे ते कुल मैगी, डंडवा एके देता। खाबे तई? हाँ? आय मामी, हाँ, बोल, ले, ले। अरे, मैगी पूरा खाबे, हाँ? नहीं। हाँ, नहीं खाऊ। केथा बिना तई पूरा मैगी खाए, हाँ? आ तोरे बिना पूछे ना खाब, मामी। हाँ, काहे नाही, नाही, नाही का करता हूँ? मैगी पूरा चापी ना हो। केथा बिना मैगी खाए, बोलो? अब ना खाबे। हाँ। और तू यहीं से निकल जा, नहीं दागे लगबू। हुचुल देब माँ तो के, के हटा यहीं से तू। अब ढेर बोलबू का बढ़िया, उहो बहुत खिसियाना। हाँ, तोहे बड़ा दया आवत आटई है। मुस्की मारत हऊ बैठ के रड़क्का नहीं ते। बताओ, खाबे? इहे मुँहा, इहे मुँहा मैगी ये खाए रहा रे, इहे मुँहा, आ? ऐसे तो कोनो मारे मन कहता। मैगी खाबे तई, मैगी खाबे। अरे मोरे माई रे, कैसन हमरे बिटिया के मारत हऊ हो? ओकर झोटा ऊपर ऊपर लगाड़ी से मारत हऊ, ये मोहनम हउर दे क्या? जानत हऊ केहू बा नाई क्या ओकरे? छोड़े है ते। बतावल नान की बिटिया के मारत है, शरम नान इनके। हत कौने चीज बिदा मारत है, उ ना पूछबू? उ का करे पूछी? हाँ। माई रे, कहाँ गए तई? मर गया का? कब है? ये हमरे बिटिया के मारत है ना, तई कहाँ रहे? तोरे भरोसे छोड़े रहे ना हम। हम खेते में चली गई रहे। खेते में चली गई रहो। कहत रहे, "चला बिटिया, चला बिटिया," ये कहे, "नाई, मामी के लगे रहा।" ये हमार बिटिया देखत हाथ गऊ तू सबे। तोरे भरोसे छोड़े रहे। ये कहत हन, पहले दिन रंग दिखाई दे रहे नन्हन, तो तोहे देखे चाहत रहा ना? देखत रहे, हम खेते में से बुलावा कि आओ बिट्टी आओ, कहाँ जात है मामी माई? इतना तोरे बिटिया काठी नहीं आवत रहे, तो अपन बहोरे गई हो तू। तो बहोरत जाबे करब का, तोरे भरोसे छोड़े है क्या? हमरे पर्से में से 1000 रुपया निकाल लिहिन। तो मारब ना, चट्टी नहीं कइ लेही तो मारब, गरियाब ना। बेटी, ले रहे? नहीं मामी। हमार बेटी के चोर झूठ जिन बोलू, ले रहा। ये देखा, हमरे बेटी के छू तो जिन हमरे सामने, ये का बता देता है, ये रहो रहता है। चलिए, ओकरे माई बाप नाई हन जैसे लागत है। छोड़े हैं, 1000 रुपयन के करजवा में से निकाल ले हमार बिटिया। खाए के अंटतई नाई ने, सब 1000 पर्स में रखे हैं। कब कैसन झगड़ा करत हऊ दीदी? अरे देखत हऊ, लाज लागत है करे, नान के भाई भयानक मारत है, एकर हाथ ना टूट जाए। अच्छा बताओ छोटकी, हमार पैसा चोराए लिहिन, त मारब न का? कहाँ पैसा चोराए रहीन? इनका कैसे मारे, एकर मुँह फाट जाए, उल्टा ही बोलत हमेशा। नहीं, जे तोहरे ओरी बोले, झूठ बोले, उहे नीक बा। हाँ। तू बड़ी जे तू ढेर जानत हो कि हम जानित है? मम्मी, हमसे गोड़ दबवावत रही मार मार के। अरे राम रे, लिया तोहर गोड़वा हो तो हमहीं ना ऐंठ जाई, टूट जाए। इतनी मोटान हो भैंस से। हे देख, मैं तोका देखा खो, देख नहीं तो रहे दे हमार बिटिया, हम अपन पढ़ाई लिखाई लेब, जाने कि नहीं? ये लिया जाए, नहन मारी नहीं। तोरे भरोसे हम छोड़े रहे थे, तहूँ लुक लुकरात है खेते खेते। भाई ने खेत कियारी जब बोए हैं, लगाए हैं धान। लगाए है। जा तो अपन खेत देख, हम अपन बिटिया लिया चली जाब। लिया जात रहे। तो लिया चली जा, का यहीं छोड़े हऊ? लिया तो जाबे इतने तोरे आटत रहो तो यहीं छोड़तू का? इतना इतना चापत आइन हम आइगी, हमरे बेटवा के संती, बेटिया के संती खाई नहीं। त का आई रही पेलाऊ का बैठा बैठा? इहे तो तू चाहता है, लिया चली जाए, करेजा जुड़ाए जाए। हाँ, तो और का लिया आए जना, जब से आई बाटई नातिन बूढ़ा, उही नतिनी में बेहबल भई रही। हमरे बिटिया के प्यारा ही न दई ही। ए अपन बेटवा लग बेहबल भई रही ही। मार मार के बालू ढोआवत रही हमसे। अरे राम रे, लाज ना लागत, अपने बिटिया बेटवा से ढोवाए ले, बालू गिरवाए हउ त। नो, हमसे गोड़ दबावत रही, बर्तन मजवावत रही, माँ बार ऊपर के। अरे तोहन सबे के त नरके में जगह ना मिले, मामी। और तू जा खेत करा लुक लुका, तार तो गोड़ी एको क्षण भूई रहबे नहीं करते, तोहरे भरोसे का छोड़ब अपन बिटिया बेटवा। बतावा, इतना सुनाई के गइन। हाँ, सुनाई के गइन त गइन, का करी, लेके पी क्या होन है बढ़िया उ है। बदे गोड़ दबावत रहू। अरे अपने दबाई देस, बैठी रही, कहत रही मामी दबाई देस, हम जना दबवावत रहे, इतना हमार गोड़ नाई पिरियाता, ए दबवावत रहीन है। हम कहाँ दबवावत रहे? तोहई तो अग्गा प्लान बनाए रह, खटाइबो का? अच्छा, तै निकल जाएंगे ऐसे? काहे निकल जाई, बड़ी आऊ है। बालू ढोआवत रहू, हाँ? इतना इतना काम करवावत रहू। हाथ हमार छाती गड़गड़ात रहा, जानू कि ना? जब से आई बाटे उही के पीछे, ले ई खाइ ले, ले ऊ खाइ ले, गड़िया खुलेरे रहत रहू, हमरे बिटिया के पूछत रहू। नहीं, अब तो इतना मैगी बना रहे, अकेले रड़वा चापी लगी, ओकरे कोहे आग लागई। अब तो तोहर छाती जुड़ान। हाँ, अब जुड़ान। अब तो लेके गई। हम तो सोचन रहे, ऐसे रहती त अलगाई जाई, त अपन वही बनाऊ तू खा तू लेके। हाँ, हम बनाई खाई। हाँ, बनाई खाई ले। बनाई दे हो, तू हमरे बिटिया से काहे के बालू ढोआऊ? बालू ढोवाऊ। ढोवाऊ बना त बैठा के ना चपाई पाऊ, अम्मा जानी ले। हाँ। तू हमार बिटिया दे दे हो तू ना। दे गए हो तू। दे दे हो। इतना इनके बेटवा के खिलाई, बोलाई, खियाई, पियाई, और हमारे खे नातिन आई गए, जर गई। हाँ, हट के चली जा हमरे दिमाग के पे से। हट के चली जा। तो जा भाई कर। हाँ, तो जा। कभा भला ना होए तोहार। भला ना होए। हमें भला के जरूरत नाई ने। एक तो रड़वा के पीटत रहे, हम सोचे बहबल पीटे अब दुई चार गोजी, तहाँ आए के एकर महतरिये बिना फोन करे पहुँच गए अचानक। सही कहा बाटई है, केतनो चोरावा चोरी त एक दिन पकड़िन जात है, अब पकड़िन चली गए। और ये सड़म्फा राड़ भतार गाड़ा, उ आप उन्हें ना लगे निकल गए, तब त रड़ऊ गाड़ दबवावत रहिन है, फैला ले रहिन टंगरा ला दबावा। आज ये ना टिकप से के निकल लिहिन, माया आवत रहा रड़ऊ के ना, सोचत रहिन है, पीटे त ओका दयात रहिन बड़ी, दयात रहू त धराई दे हो तू पियत, बुझे रहू।